बिटिया, हम आ गए आपके घरे। ठीक पापा जी। चलो, अब देखते हैं, कोई घुराता, कोई होगा तो दरवाजा खोलेंगे। पापा जी, आवाज दीजिए। हाँ। और दरवाजा खोलते हैं। हाँ, देखता घुराता है। कोई है भाई घर पे? अरे, के है हो? अरे, खोलो दरवाजा भाई। अरे, बहरवा पहुड़ल बानी है, तो दरवाजा कहाँ से खोल दी? के हटे हो? हाँ, चलो उठो भाई, हमारे रिश्तेदार आए। अरे, समधी आइल बाड़े का हो? आओ भैया, राम। राम राम भैया, राम राम। अरे आवा, हेने आवा, ओइजा काहे खड़ल बाड़ा हो, हेने आवा। ए, बहुरिया के लेके आइला हो। आओ, आओ, बैठा, बैठा भाई, आओ, बैठा। और बहुरिया सब ठीक बाटे? पापा जी, पाँव छुई। खुश रहा, खुश रहा। अरे, तोरा के देखे खातिर कितना तरस गई रहली, खुश रहा। अच्छा, थोड़ा विष्णुआ फोन कइले रहलस, बतौलस कि मुकदमा चलत रहा, तो कचहरी चलत रहा, का चलत रहेला हो? पापा जी, लड़ाई झगड़ा दोनों मिला में हुआ। अरे ससुर सोहदा, ओकरा चक्कर में काहे पड़ेलू? तू आपन काम करा, ओके ससुराल काहे देखेलू? ठीक है पापा जी। ओए, बैठा समधी भैया, हम पानी लेके आवत हई, ससुर के नाती घूमत होई, एइजा ओइजा कहीं। घर में तो पता रहेला ना ससुरा के। जाओ लेके आओ पानी। अरे राम रे। ला भैया, पानी वानी पी जाओ। हाँ, हाँ, रखा, पानी वानी पिया जाए। पानी पिए जा, अरे काहे ओरे बैठल बाड़ा, ए बहुरिया, पानी पियो। हाँ, हाँ। अरे दूर से आई बाड़ू, थक गइल हो, पहले पानी पी ला। मैं अंदर पानी पी लूंगी। हाँ, ठीक बा, ए, पानी पिया, समझो, हाँ। पानी पिया। चल। अरे भाई, अरे उ जमाना चल गइल, हाँ बिटिया भाई। के धन अब सब खाइला। हाँ, सही बात। अब सब आदमी खाते पीते। सब खाए भैया। अरे ए बहुरिया, अरे पानी तो पी ला हो। जी, आप पानी पी लो। हाँ, मैं पी रहा हूँ। मैं अंदर बैठ हाँ, मैं पी लूंगा। तो आप गेहूं वहूं आ गई कि ना अभी? अभी नहीं, बारिश वो चल रही है, इसीलिए अभी बारिश वारिश की वजह से अरे रुका हम तो पड़ा है। छपा देले रहली ससुर, बारिश हो गई, पूरा के पूरा सत्यानाश, जौन बोले रहली वो बर्बाद, जौन ना बोले रहली वो तो बचे ही बचेला। बारिश वारिश जो है ना, आज रुक जाएगी, मौसम फरहार हो जाएगा, धूप निकलेगी तो गेहूं बोया जाएगा। हाँ। चलो आज्ञा देव, आज फिर घर चला जाए वापस। अरे कहाँ जइबा हो? आजे अइबा, आजे निकल जइबा का हो? अरे एक आध दिन तो रुका, कम से कम रतिया तो बीते दा हो। अब एक दिन हो गया, चाहे 4 दिन रुको, चाहे एक दिन रुको, बात तो मेहमानी एक दिन की होती है। चलो ठीक बाटे, कौनो बात ना, अरे रुका तो लौंडवा के बुला ली ना, उससे मिल लिहा तो जइहा। देखा हम ओके आवाज देतानी, बोला के लेके आई, छोटका लौंडा होई ना, हाँ, बोलाई। हाँ, बुलाओ ना, बुलाओ। कहाँ गइले रे? अरे ए सिद्धू, अरे, अरे हेने आओ रे। कहाँ बाटे, हेने आओ। अरे ससुरा, छोटका लौंडा आ ससुर दिन भर घूमत रहेला कौन। हाँ बप्पा। अरे हेने आओ रे, ससुर नहीं, कहाँ मारा जाता रे, ससुरा। अरे बाबा, ना नहीं देखी, नहीं खबर। अरे तोहरा के ना देखाई ससुर, आंधर चोरे बा तोहरा के। ससुर के जा, हाँ। विष्णुआ के बुला के लेके आओ। विष्णुआ के है? अरे अपने भैंसरवा के बुला के लेके आओ, अच्छा। और नहीं ससुर के नानी। यहाँ बिना फालतू के मारा करत है। पता नहीं बप्पा, एक से एक काम कर दिए था, एक तो बार बार हम गिरन पड़ी था। ए! का बे? ये भाई के तब तक पता है, बप्पा हुआँ बहुत बिगड़ा था। काहे बिगड़ा था बप्पा, बप्पा बताओ। काहे बरे बिगड़ा था, हम का जानी, जो मेहमान आए हैं ना, उन्हें इनका बरे आए। हाँ, चली तो है, हुआँ का जानी का कहे का। अरे बता सही काहे बरे? हम का जानी, बप्पा कहिस कि जा उनका विष्णु को बुला लाओ। चला ठीक है, चला, चलता है। चली? हाँ, चल। चला, चला जल्दी। का बा, बताओ। अरे ससुर के नाती, घर में मेहमान आवल बाड़े, ससुर तोहार कहीं पता रहेला कि ना रे? का बा, हुआँ बैठा है ना बगलिया जाके। ओने का करे रहो रे, ले बैठ के जाके। चुपचाप राम जोहार कर, ससुर के नाती। जय राम। घर घूमत रहेला। बस। पता बाटे कब से आइल बाटे, कुछ पता बा तोहरा के? हाँ, मैं तोसे बता रहे ना कि आवत है सबे। अरे तो खाली बताए रहले है। पानी पिए के हम डेली लाके ससुर के नाती घरवा में एक काम न कर सकेला, ससुर मेहमान आवे तबे हमहीं के करे के पड़ेला। हाँ, तो का भाई पानी दे दे तो। अरे का भाई, कुछ ना भाई, समझ ले, तू चुपचाप बैठ। वो जाए कहत है ना रे, एक आध दू दिन तो घरवा पे रोक के रख रे, खवाओ पियाओ, खातिरदारी कर, मेहमान हो गए ससुर के नाती। जाए दिया, काम बहुत होए उनके हियाँ। ए भैया, काम तो होए ना हम। खेती बाड़ी काम है। चला ठीक बाटे, बाकी तो अरे बड़ा लपटना बाटे, ससुर के नाती आदमी के पूरे कहा टोड़े के जाए खेती बाड़ी के काम होए। तो अपने अच्छा रुक जा, तनी बैठ जाए, बात करा बाद में हमसे। ससुर के नाती, चुटरा में फोड़ा भइल बा का रे तोहरे, बैठल, बैठल, बैठल? बैठल तो हबे। बताओ रे, उ छोटकवा केने गइल बा रे? कौन छोटकवा? अरे तोहरा के बोलावे काजे भेजे रहली ह, कहाँ बाटे रे? बुलाओ ओकरा के। अरे यार, ओका सही खत्म छोड़ दे। बयान कहाँ गइल बाटे रे, बोलत ना हो। हमें जान क्या बोलो? अरे ससुर के नाती, तोहरे लगे भेजले रहली तो कहाँ गइल बाटे रे? का होगा, हम अपने पूछे लगे बांधी, का होगा? आजे जे पूछे कहले रहली ससुर के नाती, ओके बोला के ले आ, तो तोहरे लगे गइल ना रहल। नहीं गया हमें लेके, खाली बुलाए के साथ भाग गए रास्ते से हुआ। अरे तो पकड़ के ना लेके आ सकत रहल क्या रे? काया कोनो हुआ है, पकड़ लेबा। अरे ससुर, बड़ा जिद्दी लौंडा बाटे रे। बुला ससुर के। लड़ाई झगड़ा मत करो तुम लोग, हमको यहाँ से जाने दो। जाने के बाद तुम लोग लड़ाई झगड़ा मत किया करो। सुन ले, ससुर के नाती, मेहमान घर में आवेले तो चमट मत मचाइए ना, मार थपड़ा ससुर के ढेर जाके बाहर। हाँ, सुनित है। थपड़ा मारिए मत है हमका हुआ। वो, आने एको झापड़ के। चलो अच्छा, हम चलते हैं, हाँ? चला ठीक है। हाँ, राम दादा। हाँ। जाए? अरे जाए दे रे ससुर, जाए दे। अरे ससुर, बड़ा बकचोद लौंडा बाटे हो। अरे कम से कम अपने बिटिया से मिल के जा, ऐसे थोड़ी चल जाई। हम बोलावत तानी का। पटोहिया रे, ए पटोहिया। अरे नहीं आओ, देख तोर पापा जात है। मिल लिया, जात हउवन घरे, मिल ला, बात बात कर ला। पापा, आप जा रहे हैं घर? हाँ, हाँ, चलते हैं घर। चला। हाँ, चला, चलते हैं। छोड़ देत है, चल के दरवाजे तक। ससुर के नाती, हमार डंडा पता नहीं कहाँ रख ले बा। चलें? हाँ। और मैं घर पे रहूँ। हाँ, तुम यहाँ रहा, लड़ाई झगड़ा मत करना। नहीं, पापा। अरे, ओके टेंशन मत लाओ, लड़ाई झगड़ा ना होई ससुर, हमार लौंडा ससुर हरामखोर बाटे। लड़ाई समझा के रखो लौंडवा। अरे, रखा रे, ससुर के गाल टूट दे कुछ पहले तो। नहीं, मारो पीटो मत, समझा के रखो। और सब लोग सही सलामत रहो, लड़ाई झगड़ा मत करो। चलो, ठीक अपने घर पे सही सलामत रहो। चलो, चलो। चलते हैं, हाँ, राम राम। राम राम, राम भैया, राम राम।